पाए तो दिहेन है, कहूँ रतिया भुवाए ना, सुबेरो भुवाए। पाए तो दिया, भुवा तो नहीं चाहिए। अरे बाप रे, चाहिए। भुवाला। मार डालता है, मार डालता है, मार डाला, मार डालता है, मार। हम एका जान के जानित, हमरे तू देखवाई लियो। हाँ, बैठे थिन भैया। ये पिपरवा के लगा बैठे थिन। हाँ बा। नउवा तो हम नहीं जाने, सचिन भैया जानत थे। ए, उन्हीं से पूछ लियो कहाँ वहाँ रहथिन। हाँ, हम पूछ के आई थी। ठीक बा। आजकल देखो, जेकरे घरे वो शुरू होइ जात है। हाँ, सही कहत हो। इही कुल में सब लुटबो उटबो करत हिन। केहू ओझाइन के लगे जाई, केहू बाबा के लगे जाई, केहू पंडित के लगे जाई। हाँ भैया। इही लिहे 2-2, 3-3 हजार कहिए, हम ठिकवाई दी था, ठीक होबे नहीं करिहे। हाँ, सब जने लुटबे करत ही खाली। अरे हिमांशु भैया नमस्ते। नमस्ते भैया नमस्ते। कैसे आना हुआ? लड़कवा के तबीयत खराब बाटे, जहाँ सचिन भैया देखाए रहो, चलो देखा दो ही। हाँ चलो देखवाई दो, जातो रहन। चलो पहले देख लियो उनके लड़कवा के। हाँ चलो। चलो। हिमांशु भैया, का हाल है? ठीक बा। देखो भैया, का हुआ बा, समनवा देख लियो। हाँ, सही कहा थो। अंशु भैया, जब शुरू होए तो तू झाड़ू ले लियो, एका सुहाई दो, बस शांत होइ जाए। ठीक बा। देखो फिर उसमें झाड़ू ये रखा हुआ ले आओ। लाई थी। अब अंशु भैया रात बिरात झाड़ू लेके अपने लगे सोयो, जब अब उन्हें तो सुहाई दियो। ठीक बा भैया, सही बात करत हो। हमें काम बा, हम जात ही, प्रिंस भैया ले जाओ, दिखाई दियो। हाँ, दिखाई दियो। ऐसे चला जायो, पूछत पूछत चला जायो, एक ठो काल ओझाइन रहा थी, उन्हें क्या चला जायो, पिपरा करा रहा थी। पूछो भैया, नउवा पता चल जाए ना। हाँ, सब बताइए, सब उनके बारे में जानत है। ठीक बा भैया, हम जात ही, जस जरूरत पड़ी तो हमें बताए। मार डारब साले, मार डारब, मार डारब साले, मार डारब साले। हमहू चला जाई यहाँ से, बड़ा डर लागत बा। अंशु भैया, ये झड़ुइया, हम जात हई, हमरे मम्मी बुलावत हई। अरे कुल चला गइन, अब हम का करी? प्रिंस भैया बैठो, बैठो, बैठो। हम इनके लगा ना बैठे, बहुत डर लागत है। भैया, एका सुनाई दो जी। जा तू ही बैठ जाओ, हम यहाँ बैठ जाते हैं। मार डारब साले, मार डारब साले, मार डारब। न पकड़े रहो, हम जाती हो गए। जल्दी आयो। ठीक बा। मारो साले, मारो। और कितना देर सकत बा? 2 घंटा होइ गया, निहारा हुआ तो बाटे। और आगे चला गए, 4 घंटा होइ गया, अभी आज नहीं ला, हमें लेके चला जाए ओझाइन के लगा। काल मैली, जाओ खोपड़ी लेकर आओ। जी प्रधान जी, जा रहा हूँ। प्रधान जी नमस्ते। खुश रहो, क्या बात है? प्रधान जी नहीं कष्ट रहती है, कादरे मार डारे, मार डारे। रात चाहे जब ये आवाज रहा थी। मेरे लगे आए गए, अब चिंता ना करो। बैठ। तू क्या हुआ अम्मा बैठा वाली? हम नहीं बैठ सकी। हमें लगे अच्छे अच्छे बैठ जाथिन, तू ना बैठबो? नहीं। ले, इसका खाओ। मैं नहीं खाऊंगा। लो। नहीं खाऊंगा। काल मिली मेरा दे खोपड़ी। यानी के ऊपर बहुत खतरा है। ठीक करो, जल्दी जल्दी ठीक करो, नहीं जौन खर्चा पानी लागी हम दे दी। चुप, मैं खर्चा नहीं लेती। जल्दी ठीक कर दो, बहुत परेशान है। तेरे ऊपर कोई है? किया है ऊपर तोरे? कछुआ लाल, कछुआ लाल। कछुआ लाल काहे ये करे लड़कों को पला हो? काहे आओ, काहे आओ? जल्दी बताओ हमें। लड़का बहुत हरामी राग ले जनम में। ई जाति हमरन। और तो भूत हम उतार दीन बा। तार भूत हम उतारे, तो तार भूत हम उतारे, तार भूत उतारे, तार भूत उतारे। वो जान जी, देखो इनका भूत हम उतार दिए। ई तो बहुत ठीक करे हो। हाँ जी, तुमसे ज्यादा तो अनेक गुण बाटे। आज चला हुआ। चलवा तू से बड़ा बाटे। वही खाली शांत करे बा, कब एकर भूतवा मुँह उतारे बा। दिया। देखो, दिखाई दे। देखो। नमस्ते प्रधान जी। नमस्ते। प्रधान जी, तो हमारे मुरा फूट ही जाए। का भेलै, का भे? फिर हम ऐसे चलबू तो हमरा लक्का खर्चा बर्चा कैसे चली? ई पैसा ना लिया है, अब की दवाइयाँ पर का अब यहाँ तब लिया जाए 300-400 पैसा। धीरे धीरे भवैया हमरे ही लगे। ठीक बा, दिमाग तो तोरे बाटे, हम नाहीं जानते रहन। ला, हमें 100 रुपया देन जाती, 10 रुपया। आज नाहीं पीबो, नाहीं चली? नहीं। ले जा। पी लियो, ढकुआ लियो, बे केहू आ जाए दुनिया तो। हाँ भाईजान, तू शांत रहना है भाई, यही से बुला लेकर तू हमारा। ठीक है भाई, जा, भाई, जा, भाई, जा, भाई, जा। 50 रुपया दे दो, देसी पी ली। भाई, का पिए रहे हो? पिए जी। चलो बेटा, चलो ठीक तो बा, अब शांति तो मिले, आराम से बैठे हो तो। कहाँ गए रहो? 4 घंटा से काल उठान के हम देखाए काहे न? काव कहीं काल हो जाए। दुई चार डंडा उ छोटका उनके जो रात नहीं मार पीट तो ना सही कर दी। ठीक बा, शांति मिल गए। और प्रिंस भैया, हाल चाल ठीक बा? हाँ, ठीक बा भैया। और लेके गए रहो? हाँ, गए रहन लेके काल उठान के लगा। का बताए बताए? अभी ठीक ठाक है। और ये नहीं गए रहन? ये चार पाँच जने हगे गए रहे, हमसे सुंघाए नुंघाए ने। अच्छा ठीक बा भैया, चलते ही हम। हाँ, ठीक है। जस होई तब फिर बतायो। अरे का होई गयो हो? देखाए का भाई, तू फिर शुरू होई गया। हम नहीं पता भैया। पैसा ऐसा ली इसे? एको पैसा ना ले, फिर हम देखिए ना। फिर वैसे होई गया, फिर चलो दिखाई दी हम। हाँ, रुक जा, दो तीन दिन आवे दो, तब लेके चला जी देखा। ठीक बा। अब मार दियो। भैया बर्दाश्त नहीं हुआ, चलो लेके चले पड़े। हाँ, चलो लेके। चलो। अरे, इन्हें उठवा यार। नहीं जा, मार डालो सारे। मार डालो, मार डालो, मार डालो। कैसे नहीं जाबो तू? चलो, चलो। मार डालो, नहीं जा, नहीं जा, मार डालो। आयो रे माँ। कितना दूर बा रे? बस आवे वाला बा। कितनी दूर रहत हो इंजीनियर रे, कितनी दूर वाला है? एका गोड़ा पकड़ के उठा लियो। चलो। पैसा नहीं। कैसे नहीं जा? भाई चलता है। No, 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 no. वहाँ से देखो, फिर से आने वाला वही जगह। हाँ भाई। घरा ले जाते फिर में पता नहीं का होई गया है। नहीं हुआ हो जाए। हाँ, बहुत बढ़िया देखा थे, पैसा ना लेती। से नीक तो जाए हम कैली। काहे नहीं तो सही पड़ा था, तब तो टांग के लाए हो वहाँ से। बड़ा हो जाए वाला नाना बना है। ये ना, अगन तिगड़ी तिगड़ी शुरू करो जल्दी, ना देखो। फिर डंडा बरसाई। हाँ। चल रे, आज इनके भूत झाड़ दिए। पीछे दवाई, दवाई के दांत बा, दारू पिए बा क्या? ओझाइन जी, का काज बा, के दारू पिए बा? पता नहीं, विशाल पिया पर, पिया था, तब बोला था। ओझाइन, तू मारो। अच्छा। आज एकर भूत पूरा झाड़ दियो, चाहे जान आई जाए। भूत निकल, निकल भूत, भूत निकल। भूत निकल। इधर ये ना पियो, देखो जान गइन। आई गइन और जान गइन। ऐसे बोलत रह जाने हो, सुन के जान गए। गलती होई गई, गलती होई गई, गलती होई गई, गलती होई गई। और पैदा रू फिर से पिया करती।